ऐसे कैसे जाई? हाँ, जा। जौन हमरा खिया चापे रहे, इतना खर्चा बर्चा बा, ऊ के दे, ऊ के दे। जौन से खा रहे, हाँ। ओका खेते में हगे जलाई दे। ओका बटोर के तू अपने घर में धई ले। अरे जा भैया, लड़ाई जिन कर, जा, निकल। चल माई। रानी, आज प्रॉमिस डे है, हम तोसी प्रॉमिस करत ही, हमार चाहे बियाह होय, चाहे शादी होय, हमेशा तोरे साथे रहब, तोहार साथ कब्बो न छोड़ब, लाइफ टाइम हमेशा हमार तोहार जौन प्यार है, उ बना रहे, ठीक बा? तू टेंशन जिन ल रानी, हाँ? हाँ, एकदम। का भाई, ये वीडियो कॉल बतलाता है का? हाँ। अपनी मेहरारू से बतलाता है? नाही, मेहरारू से नाही। हाँ। सेटिंग से बतियात ही। तोहार राउ मैम शादी परी बे, तू सेटिंग बनाया है? हाँ तो? ठीक, बतलाए रहा, बतलाए रहा। ससुर नहीं ते बियाह पर बत का बा? सेटिंग से न बतियाई? नहीं, बतला, बतला। जा, हटा। हाँ, जात ही। ससुरा यहाँ तिखाड़े आजकल तो आम बात है। बियाह चाहे परा रहा, चाहे बियाह होइ गया रहा है, सेटिंग सब बतियात हैं। हाँ रानी बोला। अरे वो पगलेट है हमरे गाँव का, साला एक आइ गया रहा। बोला। चुम्मा लेबू? ला। हाँ, और अब लगे से देब चुम्मा, राती में आउब तब, हाँ? मोबाइल में नाहीं मजा आवत, ठीक बा? हाँ। हे बिट्टी, हे। का हुआ है? तोरे भैया कहाँ सदिये पड़े बा? अरे वही चादर बगली जौन रामपुर बाटे ना, वही पड़ा बाटे, काहे तू पूछत ह? बस वैसे कौनो काम रहा। ठीक बाटे। ठीक है। हे भैया, हे, हे। का हो? मैम केहू लड़की के शादी पड़ी का? हाँ, हाँ, परत बात आऊ। कौन घरा है? वो जौन दिखा, ना दिखता है? हे वाला? हाँ, सीधे चला जा, फूल एक लगे। ठीक भैया, ठीक, जा। हाँ, जा। जब से ई मोबाइल निपोरा निकरा बाटे ने, कुल लड़किया सारे बर्बाद होइ जाते हैं। एक जने हमरे हैं ससुर के नाती, जब देखा तब सुबेरे से लेके संझा तक उहै मोबाइले टीपत रही, टीपत रही। न जनी सरवा कजनी का करत रहत उही मोबाइलवा में। कजनी के हाँ सार गा बाटे, रुका देखी तो। केहू बा हो? केहू बा? आवा जल्दी से। हम्मे लागत घर में है का? अरे चोर, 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 चोर! गाँव वाला दौड़ के आवा, हमरे घर में दिन में चोरी होत है। डाकू आए बे, डाका डालता है। चोर, चोर, चोर! अरे चिल्ला जिन, शांत रहा। के है तू? तोहार जहाँ शादी होत, वहीं से आए ही हम। हम कैसे मान ले तू जरूर हमरे घर में दिन में डाका डाई होई है? माई दौड़ के आओ, चोर आए बा, घर में डाका पड़ता है, सब छूटत गया। हाँ, चोर भाई, चोर है। अरे चुप रहा, पहले बतिया सुनबू। हाँ, का हवाई? जहाँ अपने बिटिया के शादी करता हूँ, वहीं से आए ही हम। अच्छा, हुआँ से आई है? हाँ। अच्छा, का लड़का आई है, बतावा? जौने लड़के शादी होत, उ लड़के सही ना, उ वीडियो कॉल के हुआँ से बतलात है। तो का कहत हा? हाँ, जौन कहत ही, सही कहत ही। जैसे हमार बियाह होई वाला बा, उ केहू और से सेट आए, उ वीडियो कॉल कोनो और लड़के से बतियात बा? हाँ, एक हफ्ता में लेके भागे वाला बा उ। हाँ? हाँ। मामा, ये सब का होत है? अरे बिटिया, लड़का बड़ा नीक रहा, हट्टा कट्टा रहा, गोर रहा। हमहू देख के जौन तोहार रिश्ता तय कइ दे, अब हमका का पता कि भीतरे रास निकलत तोहार कसम खा के बोलत ही, झूठ नाहीं बोलत ही हम। सही कहत है। कसम भगवान। हमका त नाहीं सही लागत है। गाँव के जवन लड़किया होत हैं ना, शादी बिगाड़े चक्कर में रहत हैं। देखा, एंकर जिंदगी बर्बाद जिन करा, पहले तोहू जा खोजबीन कइ लू, तब ओकरे बाद एंकर शादी करू। हाँ, ठीक बा? बात ये सही कहत बाटा है। हाँ, लेकिन एक चीज और। का? हम्मे जिन बताओ, ठीक बा? अच्छा, ठीक मतलब बा। तोहार नाम नाहीं बतावे का, तू आए के हमरे घर संदेश पहुँचाए रहा? हाँ। ई नाहीं कहे का है। हाँ, ई नाहीं कहे का है। ठीक बा, ठीक बा, तू जा। हाँ, जात ही है। अच्छा, हे बेटवा। हाँ। ई बतावा, तू उनका दुश्मन है कि उनका रिश्तेदार है कि उनके गाँव का है? अरे, वो हमरे पापा के भाई के बेटवा है। अच्छा, मने चचेरा भाई है तू। हाँ। अच्छा, चला, ठीक बा, जा, हमसे आवत है पता लगावइ। ठीक बा, जात ही। हाँ, जा। माई, एक तो इतना दिन बाद हमार रिश्ता होत रहा न, लेकिन लड़किया ऐसे कुकुर निकल जाए, हमें पता ही नहीं रहा। अरे बिटिया, अब का बताई तो का, हम खुद ही ना सोचे रहे कि लड़किया इतना नीक बा और ऐसा निकल जाए। मनई कहा थी लड़कियन की जो है गाड़ी में हरदी ना लागे, लेकिन लागत है हमरे हरदी अब ना लागे। अरे बिटिया, तू चुप मारे रह, तू इतना नीक के हो, उनकरी की नहीं ना, हम लाइन लगवा देब, लाइन लड़किया के। अब भाई चलो ओकरे घरे। हाँ, चला। हाँ, रहा है ससुर, इनका माउर बनवाए तो बुझरऊ कहीं। इनकरे गाड़ी हरदी न लागई देब हम। रानी तोसी दिन रात बतियाब जानता हूँ, हम घरे ओरे न जाब, यहीं खेते में हमेशा परा रहब। और फर्स्ट क्लास तोसी वीडियो कॉल बतियात रहब, ठीक है? हाँ तो का बा, तू काम अपन करत रहा, चूल्हा चौका बर्तन, अब हम तो कैसे देखत रहब। हाँ बोला जिन, बस तो काम देखत रहब। करे सारे, तैं दिना भे खेतवा में मोबाइल लेके का करत हैं? बाबू बतियात ही। अरे सारे बतियात है, केसी बतलात है रे, केसी बतलात है? बाबू जहाँ हमार बियाह सेट के है, अपने मेहरारू से बतियात ही। अपने मेहरारू से बतलात है सारे, मोबाइल में तो हमें पतोहिए नाहीं लागत बाटे, दूसर कौनो लड़की लागत बा। अरे बाबू जनता है ये नाहीं। का ना जानित रे हम? जब तू देखे रहे अपने पतोही के ना, हाँ। तब उ साड़ी में रही, और अभी बा सूटे में, तबे नाहीं पहचान पावत है। तो मतलब सारे तहार बियाह कराई देत बाटी, एकर मतलब तू दिन रात लगा रहबा, मोबाइल में लगा रहबा। अरे तो अपने मेहरारू बतियात ही ने। अरे अपने मेहरारू बतलाता, और कौनो काम धंधा ना बाटे यहाँ? अरे बाबू, थोड़ा और बतिया ले 2 घंटा, तब आवत है, चला। 2 घंटा ना, जल्दी से आओ घरे, हम चलत बाटी, हाँ? अच्छा, चला, चला आवत है, चला। जल्दी से आओ। अरे राजू, बियाह करता है, उमर समउआ है, मौज मारे दिया। अरे मौज मारे दिया, पैसवा कमा रहबा ना, मेहरारू रहे, नहीं भाग जाए। तो तब का बियाह हमार पराइ दिया, बियाह जिन के होते, पहले कमाई ले तब बियाह करता है। मतलब तू हमरे भरोसे बियाह करत बाटा? और का? अरे सारे, तोहका हम का बताई, जौन मोबाइल में रिचार्जवा कहाँ से होए न कमाबा? गेहूं बेच के। अरे सारे, तोहका सारे लतियावे ले आया है तई। जा राजू, जा। जल्दी आओ घरे, हाँ? लाज शरम नान, पतोह झांकत है ना आइके। हम ना देखब तब के देखे, हाँ? तुहिन बियाह करते बौसी? ना, ना, हम ना करब। जल्दी आओ घरे, चलत बाटी। हाँ, जा। बोला रानी, बोला। बाबू हमरे आइ गे रहन। बाबू के जानबू ना, अभी ने मतलब का परेशान के हन, कौनो काम धाम नान घर में तब। बोला। खदेरू, ए खदेरू, कहाँ बाटे? तनी निकरा बहरे। खदेरू कहूँ भैंस खदेरत होई। निपुरत है ना? प्रणाम समधिन, प्रणाम। हाँ, प्रणाम, प्रणाम। और बतावा, कैसे आऊ हा? तोहका देखइ आए हैं। अच्छा, हम इतना सुंदर बाटी? हाँ, करियो भूजस बाटे ना। हम सोचे कहूँ बेटऊ बियहवा फनतई ने गोराई गवा होबा। हाँ, फेयर लवली लगावे ला गई हम। फेयर लवली लगावे ला गई। ई बतावा, हाँ। तू तोहर बेटवा का चाहत है? अरे, हमार बेटा तोहरे बिटिया से बियाह करे चाहत बाटे और हम तोसे अपन सेटिंग बनावे चाहत है। सेटिंग का होत बिट्टी? सेटिंग? हाँ। सेटिंग मतलब होते प्यार, तोसे ना प्यार करे चाहता है, नैन मटक्का लड़ावे चाहता है। मने बुढ़वा छिनराता? हाँ तो? अच्छा, जब बापा ऐसे बा त बेटवा वैसे बाटे ने। ना, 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 समधिन, हम मजाक करत बाटी। मजाक करत हा, बियान ना भी मजाक करत हा। ई बतावत ही, तहार जौन बेटवा बाटे ने, वीडियो कॉलिंग में कौनो लड़की से बतियावत है। अरे, कौनो दूसरे लड़की से नाहीं बतलात है, हमरे पतोहू से बतलात है, मतलब तोहरे बिटिया से face to face video call. ई बतावा ना, हमरे लगे मोबाइल में बड़की ने हमरे बिटिया के लगे कैसे बतियाई ले हो? और तोहरे से मोबाइल नहीं है? नहीं। तब कैसी सरवा दिन और रतिये बतलात रहते खेतों में जाके। ओका तू देखा ना कैसे बतियावत है। ना, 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 हम मोबाइल में देखे रहे, पतोहिए लागत रही। तोहका तो वैसे लगबई क्या रे, जमाना है, अन्हरार रहा तू था सच ना। बताओ, दहेज में बियाह करता, हाँ? केहू के बिटिया के जिंदगी बर्बाद करबा तू, हाँ? तोहार बेटवा ना दिख गया, कौनो दूसरे लड़की से बतियाता है, कौनो दूसरे लड़के से नैन मटक्का लड़ाता है, कौनो दूसरे लड़की के साथे सोता है, और बियाह झूठे, बियाह के नाटक हमसे होता है, हमसे? ना, ना, बिट्टी शांत रहा, शांत रहा। गाँव देश वाले देखी काउ कहीं, हाँ देखा फलाना पतोहिए बियाह से पहले ऐसे लड़त बाटे, बियाह के बदवा कैसे लड़े? काउ करही गाँव देश वाला, बताओ, गाँव देश वाला हमार बियाह कर दे, हमार खर्चा उठाई, हमार खर्चा चले कि हमार बियाह 2-4 लाख रुपया दे दे, हाँ। काउ करही गाँव वाले? बहुत बदनामी हो जाए। बदनामी काउ करे डेराई? सरेआम इज्जत तू बाप बेटो हमार उछाल दे, अब कहाँ इज्जत हमार रही, कहाँ बची बा बतावा? कहाँ उछाले बा? ए बुढ़ऊ है। हाँ। बहुत तहार ओहम जोगवत है, बताइ देत ही, अपने बेटवा के समझाइ ले। अच्छा, चुप रहा, चुप रहा, जा, हल्ला जिन मचाओ ना, बहुत बेइज्जती होए, हम अपने बेटवा के लिए कहते हैं, हाँ? हाँ, जा जल्दी से लिए के आवा। शांत रहा, शांत रहा। हाँ, शांत बाटी है। कैसन आई है गजब, देखत हूँ, कहा था तोसे सेटिंग बनाई ही। छिनरा तो है ये यहाँ। हाँ, पूरा दिन रात जौन है एक कह दे, ई खेते में परा है वीडियो कॉल बतियात, और कहत हूँ प्यार नाहीं करित, अगर प्यार नाहीं करत होइत, हियाँ बतियाइत ना। अबे कैसी बतलाते हैं रे, कैसी बतलाते हैं? बाबू तोहार पतोहिए तो है। ए, सारे हमें चूतिए समझता, हाँ? हम पतोहू के देख का रे, पतोहू ऐसना बैठे, ई दूसर कौनो लड़की है। अरे बाबू, मेकअप के, मेकअप ज्यादा गोर होइ गई बा। अच्छा, ज्यादा गोर होइ गया है? हाँ। सही से बता, कैसी बतलाते हैं? बाबू जानते हैं, ई पतोहू है तोहार, हमार मेहरारू। अब पतोहिए सारे एक दुअरवा खड़ी बा। दुअरवा का करे यार बियाह के पहले? अब चला पूछा सारे का करे, चला। जवन सारे तू गुड़ खिलावत है ना, चला, चला। दुअरवा का करे यार? चला। इतना देर होइ गया, अब तक बुढ़वा लिया के नाहीं आई अपने बेटवा के। लागत है कौनो बुढ़िया लग भाग गवा। तो तोहरे लाज शरम बा, बियाह के पहले ससुरे आई हो? तोहरे लाज शरम बाटे, तोहार बियाह पड़ गवा बाटे, देखवारी सगाई कुल होइ गवा, आ तू जा दूसरे दूसरे लड़के से वीडियो कॉल बतियाता भगवती जाड़ू। के कहे तू देखू है? हाँ रे कुकुरा, हम देखे है, जब तक लड़की से बतियाता, लड़की साथे सौतो होबे से मिलाऊ जात होबे हर महीना, समझे? हाँ, हम वीडियो कॉल वॉल नाहीं बतियाई, हम तोसे वही सादा फोन में कभी कभी बात करी थी बस। का हमरे पास सादा फोन ना, का झूठ बोलता है, हाँ? अरे पड़ोस वाले तोसे बात करे तो नहीं। देखा ढेर के झूठ जिन बोला, जब तोहका हमार जिंदगी नाश करे के रही तो काउ करे कुल करे हा तू? काउ करे मेरे माई बाप के पैसा खर्चा करवाया हा? काउ करे? अरे तू देखू महारानी, तोहका के बताए सा? हमका चाहे जे बताओ, लेकिन तू वीडियो कॉल बतिया था कि ना बतिया था, सही बतावा। हम ना बतियाई। बतिया था तू। बाबू बोल बा राजू। अरे पतोहू, ई गलत फैमिली होए। कैसन गलत फैमिली होए? अरे हमार बेटवा जानता, वीडियो कॉल नाहीं बतलात। तो ऑडियो कॉल बतियात है? ना, कौनो कॉल नाहीं बतलाते। देखा बुढ़ऊ, हम बताइ देता इज्जत के साथ, अगर तोहार बेटवा सच्चाई ना बोले, तो जान ला हम हियाँ काउ कइ देब, खून कतल कहीं ना हो, बियाह होए चाहे हमारो फर पर जाए। अरे बिटिया, तू जानतू ना। पहले इधर सुना। अच्छा, चुप रह रे। कितना बजे ऐसा आया, पहले अरे बताओ। रुक जा, रुक जा। वीडियो कॉल ना, ऑडियो कॉल बतलाब ना, आजकल आम बात है। हाँ। दुनिया के लड़के लड़की बतलाते हैं। आम बात तोहरे लिए होए, बुढ़ऊ कान खोल के सुन ले, हाँ, आम बात तोहरे लिए होए। देखा, हमरे लिए आम बात ना बा। हल्ला झगड़ा जिन करा, पहले अच्छे से बैठे बेटी, पानी ले आओ, पानी सानी पिए, दिमाग ठंडा। ए, तोरे खिए पानी पिए ना आए, तोरे के चटुआही करे ना आए, समझे? तू दूसरे दूसरे लड़की से नान मटक्का लड़ावता, दूसरे से बतियाता, तोहे का लागता, हम तोरे यहाँ गुलामी तोहर करा, तोहर चरण छुअब स्वामी, तोहर चरण छुई ले। अरे तो भाई, तिलक बरच्छा कुल भवा, एस केस बोलता हूँ? एस केस बोलता हूँ? तू का कर दूसरे से बतियाता वीडियो कॉल? हमारी तो मोबाइल ना दे बतिया बरे, हमसे तू एको दिन नहीं मांगे नंबर कि ला हमसे बतियाओ, तू जा दूसरे दूसरे बतियावा। भाई, केहू कहे में ना पड़ा, अफवाह में जिन आवा, ठीक बा? जब देखा अपने आँखी से तब बोला। ए भैया, तू शांत रहा। अपने आँखी से हम। ए देखा, ए, तोरे जैसे लड़की ना हमरे भाई का अगवा पीछे घूमत है ना, तोरे बियाह करबा जाओ। जिन पर समझे। ए देखा, ए, बहुत लड़की घूमत है, जाने के ला, जिन कर बियाह। चुप रह, नुकुरा, ये सड़का ये तई। अबे मारब ना चुप है। अरे, हे, हे बुढ़ऊ, हे। हाँ। अब बहुत होइ गया, हमका बस तार से नौटंकी सुनत है, ऊपर से गलती करे हाथ गया, ऊपर से लड़ता हुआ हाथ गया। जितना हमसे बरच्छा चढ़ा है ना, कुल पैसे फटाफट वापस करा। अब मतलब बियाह ना होए? नहीं, बियाह ना करबई हम। अरे समधिन, तू समझतू ना, मॉडर्न जमाना है, एक लड़के ना चार पांच लड़की से बतलात रहत है। अच्छा, हे बाबू। हाँ। आज बियाह कइले लइ आवे, हमरे बिटिया घर में रख दे और नैन मटक्का दूसरे दूसरे लड़की से लड़ावाई। अबे ना गदहा खेत नाई खाए बाटे, जवन भवना इतना बहुत कई डारे हक गया, हम बूढ़ा है। नहीं करे के बा। कम से कम तोहार बिटिया पगलेट है, तू जवन है समझदार हो। हमें पागल कहा तू? अरे भाई, जब पागल कहा तू? उल्टा सीधा बिना देखे आरोप लगावत हो, पगले ही हो। बिना देखे ना आरोप लगावत ही। हाँ। सही बात है, समझा? हाँ। आज के तू वीडियो कॉल बतियात, के जाने तू ओकरे साथे सोतो हो, बस सोई काई हो, बताओ। अरे तो सोवे में का बा? सोवे कतम सो जा। ऐसे कैसे सोई जाब? अपने माई बहन के साथे सोई जाब? अरे हे, जा, निकला, जा, जा हटा। इनका कह बाबू होश में हो जाए। तोहार बिटिया बहिने इतना लड़त है, और हम बियाह कइ के घर में आ जब ती का करे हमारा? ए, देखा, हे, सुना, हमार सहेलियन जितना रहेन, स्कूल के लड़की ना, कुल भैया के नंबर मांगत रहेन, समझा? अब बतावा, ऐसे तोरे जैसे लड़की ना ऐसे घूमत ऐसे ना गो पिछुआ। चुप रह, हे, हे। अब आई तो हे, एक मारिन दे। लड़ाई जिन कर। ए, लड़ाई वड़ाई जिन करा भैया। पैसा, पैसा निकाला कुल, हाँ। पैसा, कस पैसा, पैसा ना वापस, अब बियाह होए। बियाह ना करब हम ना, जौन बरच्छा चढ़ा है, कुल पैसा, कुल खर्चा जोड़ के दा। हम सब बियाह करे खातिर तैयार है, तू सब बियाह नहीं करता, तू सब पैसा दे। ना, बियाह ना होए। नहीं सही बाटे, हम अपने बिटिया के ना जिंदगी बर्बाद ना कर हम पुलिस लिया क्या हूँ? ए, हाँ, लिया क्या आया तू? ज्यादा जिन बोला, तू सुना, तू चाहे 100 लड़की से बतिया, चाहे 1000 लड़की से बतिया, चाहे 1000 लड़की के साथ सोवा, वैसे हमसे सब कोनो मतलब ना, हम सब रिश्ता तोड़ा ताई, पैसा फटाफट लिया। अगर ज्यादा बोलबो ना, दहेज केस तोरे पर ठोक दे। हाँ। तोहरे पर ठोक दे, उल्टा हम तोहरे पर ठोक दे। रेप केस लगवा दे। तू लगवाओ रेप केस, हाँ? और का? ये लगवाओ, चला कुकुरौ, जा पहले वीडियो कॉल में बतिया, संभाल अपन वीडियो कॉल, वो के साथे भागत होए रानी। ओ, ओ। तोर दिमाग सारे भ्रष्ट हो गए, लड़की लगाओ फिर रेप केस। हाँ, एक काम कर, पैसा दे यार। दे दे। हाँ, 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 बतियाई थे, दे, दे। देखा, देखा, पोल खोलेस कि ना खोले? हाँ, ये देखा, ए रानी आई जो ना हमरे भाई जैसी बतियाती है। बिट्टी गिन लेता, गिन ले, जितना हमार से खर्चा भवा बाटे ना, पूरा जही पैसा अरे, पूरा 51,000 बा। एमन से 20,000 गायब बा। अरे, हे पतोहू, झूठ ना बोला, चुट्टी ना होई हमसे। पतोहू, केस कहियो सारा पतोहू, पतोहू। अरे, हे, हे, जा निकल, जा निकल। हे बुढ़ऊ, हे, हाँ। ई बताओ, तू इतना पैसा लेके का करत रहे, किस घूमत है पैसा लेके? अरे, पतोहिए बीच जात रहे, गहना बनवावे। चला, गहना बनवावे, पतोहिए बनवावे, कई पतोहिए तैयारी करा, जैसी छिन रहो बतियात है। हे बिट्टी, हे, लड़े सी लड़। करे? मैं पैसा ले। हाँ। हाँ, और का करउबे करबे, का पढ़ावत ना लिखावत है, का ना पढ़ैया ना लिखैया, खाली लड़ाई करवावत है। काल के भतारे खिए जाए ना हुआ लड़ाई करे से लड़ाई करवाया। ए कुकुर, ये पैसा पाई गए। हे, हे। निकल, निकल, निकल। एक चाटा। देखा, पैसा पाई गयो ना? हाँ, पाई गए तो। हाँ, तब जा। ऐसे कैसे जाई? हाँ, जा। जौन हमरा खिया चापे रे, इतना खर्चा बर्चा बा, ऊ के दे, ऊ के दे। जौन से खा रहे, हाँ। वो कहूँ खेते में हगे जा ले ले। ओका बटोर के तू अपने घर में धई ले। अरे जा भैया, लड़ाई जिन कर, जा, निकल। चल माई। का सारे तोहरी वजह से हमरे जेबा से पैसे निकल गया है? बाबू, तू यार, हमार मूड खराब है, जानता है, हमार शादी कैंसिल हो गई, यार, आवा, यार, आवा। बाबू, तू ई बतावा, उन्हें कैसे जानन हम वीडियो कॉल बतियाई था? उन्हन के पास जादू बा, उन्हन भगवान हैं, उन्हन भूत हैं, कैसे जाने ना? जरूर सारे अपने गाँव कौनो बताए होइहें। हमरे ना समझ में आवत बाटे, जरूर न जरूर कौनो सारे अपने गाँव में दुश्मन बाटेन, जौन तोर बियाह कटवाएन है। अब के हो सकत बतावा? करे बिट्टी है, ते जानती? नाही, हम नाही जानती। तब उनने कैसे जाने हैं वीडियो कॉल हम बतियाई दूसरे लड़की से? अच्छा हाँ, सुबेरे हम ऐसे आवत रहा है और मुन्नवा रहा जवन अपने गउँवा के ना, हमसे पूछत रहा, कहत रहा, "बिट्टी तोरे भैया के सदिया कहाँ से पड़ी?" हम बताए रहे हैं। ओका बता दे कहाँ से पड़ी बे? हाँ। जरूर उहइ साला गड़बड़ के है बाबू, जानते हैं, ओका सारे के जा पकड़ के ले जावत हूँ। अब हम समझे, उहइ सार गा होए, दूते होए, तबे तोर बियाह कटा हा। हाँ, हाँ, जाओ, ओका पकड़ के लाओ सारे के। तो ना नहीं रुक, ओका हम सारे का अब्बा जाते पकड़ के लेके आते हैं यहाँ। हाँ, लेके आवा। ठीक बा, जा लेके आवा। लेके आवा बाबू तो। चला भैया, आवा। का मुन्ना बेटवा, तू यहीं बैठा? हाँ बड़का बाबू, का भा? अरे यार, हम तोहका कब्बे से हेरत हई, चला हमरे घरे, बहुत जरूरी काम है। कौन कमवा है? अरे हमार बिट्टी ने बढ़िया बढ़िया नाश्ता बनाए बाटे, रिस्क ज्यादा होइ गया, हम सोचे का बहाई, ओसी बढ़िया केहू खाइ ले, चला खाइ ले आवा। चला बाद में आऊ, हम जाते खेते में खाद छीटे। अरे नाही, तुरते चला खाइ ले, नहीं खराब होइ जाए, चला। गरम बा का? हाँ, गरम बा। चला। अब चला आवा। ए बेटवा, ए बेटवा, जल्दी नाश्ता लेके आवा, आइ के बा मुन्नवा, जल्दी लेके आई। कच पनियो लेता ही, हाथ धो। अरे कुल मिले, कुल मिले, का हिरियासा बाटा, गुलाब जामुनियो मिले। बाबू आइ गए। हाँ, आजा, आजा, आजा। बाबू, यही रहा है जौन हमसे पूछे रहा है। हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, हम तोका सम्मानित करत बाटी। बहुत बढ़िया काम करे बाटा तू। हाँ, रुका रहा इसे। का करबे एका? अरे, रुक जा, रुक जा। के बान्हत हा? ए, बड़का बाबू, के बान्हत हा? अरे, सारे, माई रे। हम नहीं बांध देबे रे। छोड़ सारे। भर रे। निकला तू, निकला जल्दी। मैं तू बांध दे, मार मूड खराब बा। हाँ, बाबू, हटा तो। हाँ। का रे सारे, तैं केहू के लड़के के बियाह कटवबे, हाँ? तोरे सारे ये सहूर बाटे, बोल सारे बोल, बियाह कटवबे? अरे बाबू, हम एकर मुँह में चड्ढी भरे ही ना। हाँ, भरे रहो, भरे रहो। जब तक ई बोले नहीं, तब तक एकर चड्ढी जिन निकरे। बियाह कटवबे, हाँ? चड्ढी, चड्ढी और ठूस। ए चड्ढी में ना हम हगे रहे, पादे रहे। एक धोए ना ये। ए, छी। हाँ। हाँ। सरऊ बियाह कैंसिल करवइया। एक तो बड़ी मुश्किल से हमार बियाह होत रहा। जब तक बोलबे ना, तब तक चड्ढी निकारब ना, बोल। सारे तोरे चलते बरच्छा वापस हो, बरच्छा। हाँ। ए, ए बेटा, ए, बोल। गाड़ी में से पेट्रोल निकाल के लेके आवा, हाँ। एकरे गाड़ी में डाल दी सारे के। हाँ, सारे के। सारे भागे। कुछ कहा चाहत बा? एका निकाल, निकाल। का करे, एका निकाल बा? कुछ कहा चाहत बा? अच्छा, कहा चाहत, हाँ। बोल। बोल, बोल। हम नहीं आए हैं। तैं नहीं आए? हाँ, हाँ। नाश्ता करबे, नाश्ता? बाबू, हटा, हटा। हाँ, हाँ? हाँ। हे, तैं हमसे पूछे रहे ना, जब हम आवत रहे सवेरे घरे से। पूछे रहे, लेकिन हम नहीं आए। हाँ, तो की रहो, गाँव के ना जाए। रुक, रुक बेटी, हाँ, ठीक, ठीक। अब तैं बोलबे, अब तैं अच्छे से बोलबे। बोल, अब बोल। हे, लाठी ले, लाठी ले आओ। इशारे से ना बोल, लाठी लेके आओ। लाठी ले आओ। बियाह कटवाबे सारे, तोहरे लाज शरम नाहीं बाटे। तोहरी के देखी देखा ना, पूरे गाँव के लड़कियन के ना बियाह होए सारे, तहार बियाह कटे, फिर हमरे बेटो के बियाह कटे, जाना नाहीं? हम नाहीं कराए बड़का बाबू। सरऊ, अगर तू बतावा ऐसे ही करबा, बियाह कटवाउबा, आज हमार कटवाउबा, बिहान हम तोहार कटवाउब, ऐसे ऐसे पूरा गाँव में कहूँ के बियाह न होए। अब पूरे गाँव के लड़कियाँ रड़ुआ रही, रड़ुआ। लड़ुआ बाबू, लड़ुआ। हाँ, वही, लेकिन वही। सर, कहाँ समझत बा? हम नाहीं कराए भैया। का पाया सरऊ बियाह कैंसिल करवा? सोना पाया, चांदी पाया, पैसे पाया, का पाया? हम कुछ नाहीं कराए। ए, सुन ले, सुन ले। हटा बाबू, तू ऐसे ही ना माने, हटा। हमरे किरोधई लागत बाटे, चाप देबे। बताओ के कटवास, बताओ, बताओ। हमइन कटवाए। ए, हमइन कटवाए हैं। ए, का करे कटवाए? का करे? गरज खेत देखे, देखे दूसरे लड़के वीडियो कॉल बतलात रहे, उहे गए देखे, ओकरे बाद बिट्टी साहब उनकर लड़की के घर पूछे तो उनकरे घरे पहुँच गए। ए, बतियात हमार बेटवा रहा, तोहरे गाड़ी में का मार चला के था सारे? अब तो सच नहीं समझे पता, अब बताओ कटवाबे के बियाह? आ, आ। ई माई रे। सारे वीडियो कॉल बतिया को तू बतिया। हाँ। हाँ? हमसे लड़की ही नहीं पटत है। लड़की नहीं पटत है ने? हाँ। जौन भट्ठा पाई रजनियन, उन्हन से जा बात कर लिया। अरे हाँ, तोहरे ला एकदम परफेक्ट रही रसिया ने ससुर एकदम। नहीं ते। अरे भैया, पे कुछ बोले चाहत चड्ढी भर, चड्ढी भर, चड्ढी भर। रुक, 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 रुक। नहीं भर सारे, भर। बाबू, इतना ठीक करे। मुँह में भर, मुँह में। मुँह में भर, मुँह में भर, मुँह में भर, मुँह में भर, मुँह में भर। भर, भर, खोल। खोल सारे, खोल। मुँह बा, मुँह बा। खोल सारे, खोल। ए, खोल, ए, खोल। ए, ए, रुक जा। ए, चल दे। हमें लागत नहीं, माफी मांगे, माफी माफी नहीं मांगे। मांगे। हाँ। इनका सारे पूरी रात दिन ये सारे बांध के छोड़ दे, मुँह में चड्ढी भर के। ठीक है। अपने से चला। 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 अरे भर दे, भर दे। भर सारे। ये चड्ढी निकले के ना चाहिए। चल, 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 चल। चल, अब। सारे।